हमका पहचानत नाहीं ना? नाहीं, पहचानत तो नाहीं ना यार। एक गाँव की लड़की है चौबेपुर में, केनी है ना? हाँ, हमार बहिन। हाँ, तो वही गाँव से आवत ही हम। अरे जीजा, जय राम। अरे हम तोहार जीजा ना अही यार। तो? वो गाँव के नाऊ अही हम। दे यार, पहिले बतावे के चाही। कहो हे भैया, तनी हाँ भैया। तनी रुका। का बात? हमका लोलई वर्मा खिए जाए के रहा। लोलई वर्मा? हाँ। का, कौनो काम है का? अरे काम है तब जात ही। अरे तो मतलब रास्ता भुलान है का? हाँ, रास्ता भुलान ही, लोलई वर्मा खिए जाए के है। लोलई वर्मा, सना कोलई? हम भाई उनके बाप के नाम ना जानी थी। हाँ। हाँ, उनके लड़के के नाम जानी थी, लोलई वर्मा। अच्छा, उनके मतलब भैंस बच्चा के रही का? यार, तू तो ऐसे कहता जाना हुआँ मौजूद रहे है। अच्छा, मतलब एका ना पता है? हमका एका ना पता है। तो रास्ता भूला है? हाँ यार, कायदा कहती, हाँ, रास्ता ही भूला ही। हाँ, तो चला दिखा देब तोका ना हम। चला। जल्दी जल्दी चला। कहो, घर सेवारी में बनाए ली ना का अब? अगवा चला, देखावत ही। आ यार, दूर दूर तक घरे ना देखाता, कहता अगवा चला देखावत ही। कहो, अबे कितना दूर है? बस रुका, यहाँ आ गया, बस रुका। कहो, यहाँ अरी बगल घरे ना नहीं है, का करे रोका है? अरे भैया, हमारा खेत तो है यार। खेत? और का? मतलब? मतलब, कुल मिला खेत देखे निकला रहे ना तबहीं। कहो, हमका लोलई खिए जाए के है, आया हमका पे खेत देखावे तू? अरे भैया, चलत ही लिया के ना तोका हम। चलत ही लिया के यार, जरूरी है बहुत। हाँ, तो चला फिर। इतना टाइम नहीं ना हम ताए खेत देखी। अरे तो चला, हमरो काम हो जाए, तोहरो काम हो जाए अब। जवन जवन पागल मिल जाते हैं। बैठा। चला। बहुत दौड़ाया यार हमका। बस भैया, रुक जा, रुका, रुका, रुका। अब का भा? ब्रेक लगा लेवा करा यार, तू तो मार देब्या। ब्रेकिए कम लागे। ये खेत देखत हा? हाँ, देखत तो वही। भैया, लोलई वर्मा खेत आई। हमका खेत जिन देखावा, घर देखावा। अरे यार भैया, घर देखे गए थे, घरे हवा। लोलई किया ना? नहीं। तब काहे देखावत है? अरे तू ही तो कहता हमका घर देखावा। अरे यार, लोलई घर देखावा ना, एक हाथ मारा भाई, सही हो जाबे। अरे चल आगे देखाई फिर। पता ना कान की के मुँह देख के उठा रहे, मिल गया हाँ हमका। बैठा। चला। भैया, ये आ घर। ठीक है। कहो लोलई, लोलई। के है यार, चिल्लाता है इतना? हमका पहचानत नहीं ना? नहीं, पहचानत तो नहीं ना यार। एक गाँव की लड़की है चौबेपुर में, केनी है ना? हाँ, हमार बहिन। हाँ, तो वही गाँव से आवत ही हम। अरे जीजा, जय राम। अरे हम तोहार जीजा ना अही यार। तो? वो गाँव के नाऊ अही हम। दे यार, पहिले बतावे के चाही, लेकिन यार तू नाऊ ना लागत है। अबहीं यहाँ पे छूरा झोला ना लीने ना, इस तोका लागत होए। अरे छूरा झोला से नहीं। हाँ। पहिले जना बुढ़ान बुढ़ान आवत रहने यार। अच्छा, ओ दद्दू है हमरे, बीमार है ना, अब हम देखी थी। अच्छा, चला बैठा। तनी पानी पिए के लिए आता हो। अरे रहा दे, पानी पिए वही रस्तवा में। रहा दे। तो भैया कैसे चला बतावा? अरे उन्हें दीदी तोरे लड़किया भा है ना। यार जीजा फोन कर रहन, कहन अबे टाइम ही है। अरे यार, अल्ट्रासाउंड में घटा बढ़ी डेट देत रहत, ओसी ना मतलब रहत। अरे कहाँ गए, जल्दी आता हो। बोलिया रहबू। का भा? अरे तनी गोला ओला ला दगाई तो। का भा? अरे दीदी के लड़किया भा है। अच्छा, कब भा? एका जिन पूछा तू कब भा, भा है, गोला ओला ला दगाई। सुना भैया। हाँ। पहले हमार नेग चार दे दे, हम चला जाई जल्दी में ही। अरे थमा रहा यार, गोलवा दगाई ले दे। अरे हम चला जाब तो गोलवा पे दगावत रहा ना। एक काम कर, जल आओ समनवा जौन आटे, इनका विदा कइ दी, ये जाए तो फिर गोला ओला लाई दगाओ इत्मीनान से। ठीक बा। अब भैया बिफे के निकसनवा है। अच्छा, बिफे का? हाँ। चला बढ़िया करे भाई, बताए द्या। हाँ, उहे कहें जा बताए, हम कहे चला जाते ही। लेकिन यार जीजा हमरे फोनवो न करेन यार। खुशी के माहौल आ कि जान पगलाए न गए होए। दिमाग काम ना करत होए, मतलब ना? सही कहत हा, मतलब खुशी तो होबइ करे, अब जनते हा। अब भाई लेट लपेट के आए, नउवे करे संझवा तलक। अच्छा। हाँ। ले भैया। कहो, दुई गिलास। दुई खोरिया, दुई टाठी। अच्छा, जुड़वा भा है ये बरे का? जुड़वा भा है? हाँ। दे मार दे, हमका नाहीं पता है जुड़वा है का है। जुड़वा भा है यार। अच्छा, तब तो डबल खुशी यार। हाँ, अब भैया। हाँ। खखरा हंडा होए कुछ दे दे और। खखरा नहीं कहबे तोहका मैं घंघरा दइ देबे। घंघरा ना भैया, हमका खखरा दइ दे। खखरा उखरा नाहीं ना यार, गुस्सा ना, जौन है हमरे प्रेम से लइला जा। नाहीं भैया, ऐसे ना मानब, नाहीं त हम यहीं रुक जाब। चल, अब की आया तो लइ ले, है ना? बस और कुछ दइ दे ना। अरे यार, अब जौन हमरे गरीबे के व्यवस्था है, दइ दीन। अरे, थोड़ा सीधा उधा दइ दे। हाँ, ई होइ सकत है। बैठल आवत है। भौजी। हाँ। एका झोला में कह दे, कैसे लइ जाब हम? वही जवन सिधवा रहे ना, वही में रख ले, हाँ। अरे, एक ही झोले है ना तोहरे घरे में। ले भैया। अरे, ऊपरा कहाँ यार? अरे, वजन है यार। भैया, का झोला में करबे? उही में बोरवा में डाल ले ना। अरे, एक ही झोला ले है, तो ज्यादा लाओ झोला जल्दी। भैया, नाराज जिन होया, देहा, हंसी खुशी से जा। चला, अब जौन है का खुश सही, इतने में भाई देत न देबे ज्यादा। अरे यार, टाइम आए तो हो दई देबे यार। यहीं में डाल दे भैया। हाँ यार, ले। चल दे भैया फिर। चला भैया, जय राम। जय राम। चल दे भौजी, नमस्ते। एक मिनट रुका, जीजा के लगे फोन कइ दी कि बढ़िया कौनो प्रोग्राम करें। हाँ, नौटंकी कैदा करिहें जरूर। हाँ, तोरे दीदी नचिहें ओमा ना। को भैया? का हुआ भैया? बिदाइये ना दे जात कहीं। अरे यार, बिदाई तुहूँ यार। ले। भैया, उहो दे दे, तुहूँ बड़ मनई हुए, कान का 500 जेबी में डालत है। अरे, तो 500 दीन तो यार। भैया, हमरे नसीब में रहत, अबे दूनो निकरी सी। ले भाई, तुहिन खुश रहा, जा। हेलो। हेलो, हाँ, रुका रहा, आवत ही यार। अरे जीजा, सुनबे तो यार। अरे, कहत ही, रुका रहा, गाड़ी चलावत ही, रास्ता में ही, अबे हम आवत ही घरे तोरे हम। अरे, हमार बतिया सुनबे यार। अरे साले, भाई, गाड़ी लड़वड़ गया, तो जब कहत ही, रुका, आवत ही तो। दे यार, बात न सुनबे, आवा, चला। के भाई? जय राम जीजा। जय राम। आ गया? हाँ, आ गए। हम तो कहत ही बढ़िया से प्रोग्राम करा एक ही बेफाई का। और हम कहते नौटंकी करया। नौटंकी करी? अरे हाँ यार जीजा, अब यार देखा दीदी के यार लड़िका भा है यार, अगर प्रोग्राम ना भा कौनो तो फिर बेकार है यार सब। कितना खुशी की बात है ब्या। कौन खुशी की बात है? ए, पगलाई गया जीजा तू, पगलाई गया। उ कहता ही रहन पगलाई गया है तोरे जीजा खुशी के मारे। दुल्हन, ई सरवा का बोल रहा है? ओ सही न कहत बाटे, अब की खुशी की बात है, अब की धूमधाम से होए, बस हम कुछ ना जानित। धूमधाम से होए? आए यार, नाऊ आ रहन ना तोरे हियाँ। हियाँ तक बार काटे आवत हूँ? बार काटे ना यार। हाँ। आ रहन बढ़िया नेवता लइके, बेफक निकासा ना है, कहिस तोरे दीदी के जोड़वा लड़िका भा हाँ। तो सारे नइके जोड़ुआ गदेला, सारे एको गदेला के दर्शन ना भा, सारे जोड़ुआ गदेला कहाँ से होइ जाई? अरे जीजा, जिन बतउबे, जिन ना बतउबे ना, तबो हमका पता लाग गा है, हम पहुँचब। और एक चीज, ओका बढ़िया टाठी, दुई ठी, दुई ठी खोरिया, दुई ठी गिलासा, इतना सीधा, और जात जात ना 1000 बिदाई दीन है। बिना नैहरे के निकासन ना होत, इहो जान ल्या। तोहार सब दिमाग उमाग कुछ काम ना करता है का यार? दिमाग तो तोहार ना काम करता है यार। अरे, इतनो खुशी जिन होइ जा कि यार, रिश्तेदारों को न चीन्हा यार। अबे सारे, कुछ ना भा, जब बताओ दे, हम 20,000 रुपया ले आई सारे, ऑपरेशन डॉक्टर बोले गदेला होए। ऑपरेशन से? और का? अरे यार, उ तो आ रहन बताइस कि जो ना गदेला होइ गया, बेफक निकासन आयो, चला आवे। गदेला नहीं, घंटा भा है, बता, बता। तो यार, तब तो सब लोप होइ गया, लइके चला गया राशन पानी सब। के उधार रहा हो, फर्जी उधार हो, छोटके सड़ुआइन मिला भी ना। नाहीं यार, ऐसा ना, वाइस कहिस हम नाऊ ही भैया, फला गाँव से आए ही, जौन आटे तोहरे दीदी के लड़किया भा है, हमार विदाई कइ दे, हम जाई। अबे डॉक्टर बोले 3 महीना बाद होइगा। ई बताओ कैसे रहा है? ऊ? हाँ। ऊ थोड़ा छोटे कद में रहन है। इतना बड़ा? इतना बड़ा ना यार। हाँ। अरे, इतना पर रहन होई। तो कहू अब तोरे। हाँ, और गोर गोर रहन, गोल मुँहे के। गोल मुँहे के? हाँ। गोल मुँहे निकुरा चौकोर रहा होई। निकुरा चौकोर ना, अरे आदमीन खान शकल रहिसे और दाढ़ी रही। असली रही ना? आ का नकली रहे का? अरे पता चला नकली रखा है आए होए का। नाही, ओके असली रही यार जीजा। धन्यवाद तोहार साहब, ऐसन के बाबा बताए दे भैया, हियाँ ऊ होइ गया है, हियाँ तो परदेस से आवता, गाड़ी दे दे, लिया जाए, ऐसन देख तो तू मारबे सब बिलवाए देबे घर के अपने। बे यार, तुहूँ को तो फोन करके बतावे के चाही यार। अरे तोरे घरे के आवता, अब हमका का पता हियाँ के आवता है? अरे ऊ आइसे तो कहिसे कि जौन हमका भेजे यहाँ तोहरे जीजा। जीजा भेजे हैं, बता, बता, जीजा खुद दौड़ा आवत हन कि जीजा भेजिए केहू का? चला फिर बैठा, पानी उनी पिया और का बताई। पानी नहीं यार, पैसवा है ना 20,000। अब 1000 उही के दइ दीन है, और भाई मोबाइल में बा, भेज देत ही अब। 10,000 हम कहीं नगद कागज निकलवाए रहते हैं। का भा, काहे रिसियात है? रिसिया ना तो सहूरे है, मुँह बाएं यहाँ नौटंकी होए, तगड़ा प्रोग्राम होए। देखा, नौटंकी तो होबई करे, आज नहीं तो 2-3 महीना जौन टाइम होए, हाँ। ओकरे बाद होए, लेकिन नौटंकी अबकी बता देत ही। उ ना नाचे हम ही सारे। तोका जोकर बनाऊ। यार, तू कैसे कैसे बात करता है? चला ठीक है, ओका तोका कम कम दे रहा, तमनी बकायदे पहचान ले चाहिए का, के या के ना है। अरे बताए तो यार, और कैसे बताई? अच्छा, रिसिया ना, जो पनिया पी लेता जा। रिसिया ही ना, रुका, हम जानते ही पहले। घरे पहुँची बताई। ठीक है, पहुँचे तो हमका बताया। सब लोग होई गए बा। तब तो 1000 रुपया देत रहा। अरे 500 देत रहे, अब कहता है बड़ मनई है यार, भैया देते 500, उतना ही दिन का करिए। वैसे ता दिमाग होई के बकरे। जौने कामे बरे गए रहे, कामो न भा। सोचे सढ़ुआइन से मुलाकात होइए, मुलाकात न भा, हम कहिए सीधा बर्तन मिल गए। चला, 2-3 दिन के खर्चा तो चले साला। अबे सुन। का बा भैया? तू हमरे ससुरारी गए रहा का? नाहीं भैया, हम ना गए रहे कतौ। अरे सही से बता ना बहिने, जूते हाथ खींचब सारे, तो हम माई बाप बच्चा नहीं पहिए, बोल। सही से भैया कहते, हम कतौ ना गए रहे यार। माई कसम खा पहले। तोरे माई कसम भैया, कतौ ना गए रहे। हमरे माई ना, अपने माई कसम खा। अपने माई कसम भैया, हम कतौ ना गए रहे यार। के गए रहा बता, सब पता है तोका? भैया एकत ना बता सकित, पर हाँ सवेरे देखे रमेश साइकिल लेके जात रहे नहीं। चला ठीक है, तू काम करा अपन। कबे? का बा? तू ससुरारी हमरे का करे करे थे, बताओ। हम कहाँ तोरे ससुरारी गए रहे यार? सुबेरे से हम देखत आप ऊपर ही ढोवत ही। ऊपर ही ढोवत है? और का? तू अब फोन करके हम बोलावत ही। बोलावा जिन। तो? गए रहे। का करे गए रहे हुआँ तैं? यार, भगरा गए रहे उन्हें तोरे सढ़ुआइन से मिले खातिर, वो मिलबे ना भई हैं। तैं हमरे सढ़ुआइन से मिले का करे गए रहे बे तैं? उनसे प्यार होई गया ना हमका। प्यार होई गया? कब? एक दिन तोरे बर्थडे में आए रही हैं। हाँ, आए तो रही हैं। वहीं उनका देखे रहे, पहली नजर में प्यार होई गई है। अरे, तो एक्के हाथ मारब ना, तो पहले नजर में तोहार भूतो निकल जाए प्यार वाला। अरे नहीं, ये पहली नजर प्यार होई गया। अभी बताओ। हाँ? हुआँ पता लागत है का सीधा पिसान, अर्तन बर्तन ले ले आए मांग के तैं? असल भैया कागरी डेराई गिरे, हम कहे भाई सच्चाई बताए तो कहूँ मारा जाइत हम। तो वही मेरे बताए दिन हम नाऊ है ना ये गाँव का है। ना, वो बन गए रही है, ऊपरिया लग डढ़िया रगड़ दे, अब निकल गया सारा दाढ़ी के बार तो है हम। तो वह सीधा बर्तन मांग लेने, शब्द ही नहीं तो लग चला है, का करी? नहीं के, दे ओका सब कहाँ बा दे? बेच दिन। बेच दिही ससुर, बेच दिही हुआँ। नाऊ बन के गए रहे हुआँ। देखा था भाई के हाल? आज का सबके बतावत है। बताओ भैया, इनका नजर दौड़ाए रहे भैया। अगर केहू ससुरारी अगर जाए ना, तुरंत के पकड़ बैठा ले तो इनका आदत खराब है। जहाँ नीक सढ़ुआइन देखिए ना, पहुँच जाइए लबलबा मुँह लेके। अरे तो ना, एक्का दाम दे दें, सब सीधा बर्तन लाग निकाल के। अरे ऐसन तू बातें बताई दे, कबे? हाँ? आदमी एक गदेला बतावत है, तो के हाँ जोड़ौले बताइ देत है। असल में जोड़वा बर्तन देहन थे यार, हम जोड़वा गदेला बताइ दिन, का करी? सारे हरामखोर, अगर अब हमूर देखाइ गया ना, तो वही बढ़वाएगा तो ओका मरवाउब, हम बताउ देत ही। हमू जाबे नहीं करब, जा। हरामखोर, गटर के कीड़ा सारे। अरे ना, आजकल के लौंडेरी मारे यहाँ दिमाग खराब के यहाँ। का भुआ के तक तोहार दिमाग खराब है? ए, ये रमेशवा। का भा उनका? बतावा, तोरे नैहरे पहुँच गई। का करे हमरा नैहरे गए रहेन? जाए हुआ फर्जी नाव बन, तोरे भैया से कहत है, भैया तोरे यार दीदी के जोड़ौले गदेला भा है। हाँ। हाँ, ओकरे बाद हुआ तोरे भैया हरे मूर्ख, इनका सीधा पिसान, टाठी, लोटा, अरतन, बर्तन सब दइ देहेन। हे भगवान, वैसे हमरे नैहरवो के मनैया हमसे एको आखर ना पूछ सकेन केहू। अरे तोसी एको पूछ ले, जब उजगा रहा गावत ही फर्जी तोरे बहनी से मिले भी ना। उनके दिमाग ज्यादा खराब भा है ना, उनका समझाए दा ना, हम ठीको कइ देब उनका फिर। नहीं, हमरे समझाए ना समझे, तोहरे समझाए के जान समझे जाए, तुहिन बताए दूँ। हम बताए देबे करब उनका, नहीं एक दाईं तुहू बताए देहा। बता, तो अपने बहिनी गलती ना देखबू, बता बतिया। कौन उनके गलती आ? जब कतो नेवता हकार ऐसे का ऐसे टकर मकर से मुड़ी हुड़े लखत ही? का केहू अपन आँख फोड़ ले का, मनई न देखे? हाँ, मनई देखे तो अग्गा तो रहा देखे, बहाना लइके। तो उनका अकेल तो ना देखत रही हुए। केहू तो देखत रही ही। बहाना लेके ना, उनका सुधार दे। आज चला गए ना, आज के बाद जइहें जिन, आज ठीक ना होए, बताए देते हैं। काहे है? आज तो चला गया, लेकिन आज के बाद बिहान फिर जा सकत है तू। तोहार दिमाग खराब भा है ज्यादा का? बतावत यह, जाना का हम कहबे जा, चला जा हुआँ, हम का करती है दुनिया तू। अब तोका का तो बर्तन माजे के जगह ना मिलत का? ये मुहारो से दुकान खोल दे बाटू। कहाँ जाई माजे? पिछवारे भैंस बान्ही बाटे, कहाँ माजी? चली जाए रोडवा माजी आवा करा। दूर है ना, हूँ चली जाई का? हाँ, दूर है कहीं के।